अम्मा, खाना में का बनाई? तहार जौन मन कहे तौन बनाए दियो। ठीक बा अम्मा, तो दाल चावल बनाए दियत है। दाल भात काहे? बनावे के बा तो पराठा और सब्जी बनाओ। एतना तेज ठंडी बा, अपना तो जाके रजाई में बैठा हो, चली हम आटा सानी और फिर 4 घंटा पराठा बेली और पराठा बनाए खियाई बब्बा ना, दाल भात बनी। अच्छा, गर्मी में कहत रह्यू, गर्मी बहुत तेज बा, रोटी नाहीं बेल पाई, भाते खाए लेव सब। और ठंडी में कहत बाटू, ठंडी बहुत तेज बा, पराठा नाहीं बनाए पाइब हम। ई बताओ, गर्मियों में भाते खाए आदमी और ठंडियों में भाते खाए सब। बाबू, भाते खाए लेव, बहुत तेज ठंडी आबे, नहीं तो बहुरिया के ठंडी लाग जाई। गर्मी भर भात खाओ, ठंडी भर भात खाओ, 12 महीना हम भाते खाई। एक बात बताई देत है, हम पराठा खाब तो खाब, न तो हमार हिस्सा खाना ना बनायू। ठंडी के दिन में इतना ज्यादा काम करइबो ना, तो नैहरे भागी जाब हम, अब बैठ के खायो पराठा सब जने। हे बाबू, जौन बनाए के देती बा ना, तौन चुपचाप खाए लियो, और नहीं तो नैहरे चली जाई जब, तो हम ना इतने ठंडी में बनाए के खिया पाएब, का बताई देत है पहले। देखो, माई कहत है तो मान जात है, लेकिन आज हम पराठवे खाब, बिहान से तू भात बनाए के दियो। ठीक बा। ये चाहा लेके हम मर जाए, छुट्टी पाई जाए। बताओ, ठंडी इतना तेज बा, उन्हें पराठा खाए के शौक पड़ा है। चलो सब जने खाना खाए लियो, खाना बनी गए। कहाँ चली? यहीं ले आओ, यहीं बैठ के खाए लेब। इतना तेज ठंडी बा, के जाई रजाई से बाहरे? यनहीं लोग के तो खाली ठंडी लागत है, हमरे थोड़ी ना लागत है। पराठवा से ज्यादा तो तहर मुँहा काहे लाल लागत बा हो? काहे हमार मुँहा लाल लागी? हे भौजी, हम आई गएन। अरे यस काहे चौकी गयू? लागत है जैसे भूत देख लिहे हो। नाई नाई जिज्जी, ऐसन कौनो बात नाई है। अरे बहिनी, तू कैसे? ना कौनो फोन, ना कौनो खबर, कहे होती तो तोहरे भैया के भेज दिहे होइत। अरे माई, तोहरे लोग का बहुत याद आवत रहा तो चली आए, हमकन का केहू परेशान करी। अरे वाह, पराठा खात है सब जने। हे भौजी, हमरहू खातिर 20 ठो बनाए दियो। का बात है ना, हड़बड़ाई में हम आयन और ठीक से खानो नहीं खाए पायन। बाप रे बाप, यह ठंडी में तो तीन मनई के खाना बनाए वैसे भारी पड़त रहा, अब तो छह मनई के बनावे पड़ी। तीन मनई के संती तो ई तो अकेले खाई जाई। माई हो, अबहीं तक भौजी सोई के नाई उठी? नाई बहिनी, रतिया में हमरे लोग के खियावे के बाद फिर अपना खाए हुइहैं, फिर बर्तन वर्तन माजे में लेट होइ जाला, अखिए लग गए हुई बहिनी। अरे माई, तू ढेर छूट दे दिहे हो भौजी का। हम अपने ससुरे रहीला, सुबेरे 4 बजे उठे के पड़ला, झाड़ू पोछा बर्तन कुल अकेले करित है। के बा हमार हाथ बटवैया? हाँ बहिनी, तब तो ठंडिया में बूढ़ा छोड़ के चली आयु कि बूढ़ा करे अब, और तू आई गयू आराम करे। जा माई, तू तो यस कहत हो, हम तो तोहरे लोग का मोह लागत रही के मारे चली आए रहन। लेकिन बहिनी, तुहा अपने बूढ़ो के बारे में तो सोचे के रहा कि बूढ़ बुजुर्ग मनई हैं, ठंडिया में कैसे बनइहैं खइहैं। अरे कहो तो चली जाई हम। नाहीं नाहीं, जाए के कहत, बात कही थे एक ठो हम। अम्मा, हम्मा उठे में तनी लेट होइ गए, तो पोछा नाहीं लगाई थे, झाड़ू मार देई थे, चली नाश्ता बनाए ली जल्दी से। चाय के संगरी का बनाए ली अम्मा? हाँ हाँ, पोछा मारे के रहा जो, हफ्ता में एक दिन मरबू तबो चली, ठंडी बहुत तेज बा। जाओ चाय वाय बनाए लियो। जाओ दादा, ठंडी के डर के मारे तोहरे लोग पोछा नाहीं लगइबू, हफ्ता में एक एक दिन पे लगइबू, एतना मलिच्छ घर दुआर रखबू। हमरे बूढ़ा तो कहली, जौने दिन पोछा नाहीं लाग घर में, जान लो राक्षस आई गई, लक्ष्मी के वास नाहीं हुआ लाए। जा बहू, तब पोछा लगाए लियो। अपना तो ससुरारी से रोटी तूरा आराम से यहाँ आई गई, और हमसे कुल काम करवइहैं। चली बनाई फिर लिलाई इन्हें। ये भौजी, हमार मोबाइलिया चार्जिंग पे लाग रहा, तनी देख लियो, होई गया है। यह मोटकनी के घर से भगावे खातिर तो कौनो जुगाड़ करही के पड़ी। हेलो जीजा, नमस्ते। देखो, उनके लगे फोन मिलाए रहन तो उनके फोन बंद बतावत है और कहत रही अम्मा के बहुत तबीयत खराब है। अब अम्मा जी के बताओ, तबीयत ठीक ठाक है? अम्मा के तबीयत? अम्मा के तबीयत के का भय बा? अम्मा तो हमरे एकदम ठीक ठाक ही। अरे पूनम तो कहत रही कि अम्मा के बहुत तबीयत खराब है, सीरियस रही, और तू तो कहत हू तबीयत नहीं खराब, वो यह कहि के गई है नैहरे कि जाई अम्मा के देखि आई। अच्छा, ई बात है, रुको जीजा, अम्मा से बात कराइत है। हाँ जीजा, फोन स्पीकर पे कइ दिहन, अम्मा सुनत ही और दीदियो यहीं बैठी हैं। अब बोलो, का भय? कहत रहन, पूनम कहत रही अम्मा बहुत सीरियस ही, तो कहन हाल चाल पूछ रही, उनका मोबाइलिया बंद बतावत रहा। अम्मा, तोहर तबीयत खराब बा का? आई दामाद जी, हमार तो तबीयत कुछ नहीं खराब है, हम तो एकदम ठीक ठाक है, कौनो दिक्कत नहीं है। तब एकरे माने पूनम झूठ बोल के गई है, आय? यह देख लेव अम्मा तोहरे बिटिया का कारनामा। हमरे अम्मा ठंडी में खाना बनावत ही, और वो झूठ बोल के गई है कि अम्मा के सेवा करे के 2 महीना बहुत सीरियस ही और जाए के आराम करत ही वहाँ। अब आवे तब बताई हम। पहुना, तू तनिको न घबरायो, अब्बे बेटवा से कहित हौ, लइ जाके संझा ले छोड़ के अइहैं। ठीक बा। अरे, तैं दामाद जी से झूठ बोल के आए है कि हमार तबीयत खराब बा, हम जात हई। हाँ, तो झूठ नाई बोली तो का करित? इतने तेज ठंडी बा, ठंडी में काम करत करत हम मर जाइत कि नाई? अच्छा, तू ठंडी में काम करती हो तो मर जाती हो, यहाँ तहार भौजी काम करती हो, नाई मरत ही। बूढ़ पुरनिया बेचारी काम करे, खाना बनाए खाए, और तू आ गया है आराम करो। ए छोटकना, ले जाए का अब्बे संझा ले छोड़ के आओ तो। नाई रहे दे, छोड़ के आवे कौनो जरूरत नाई, हम अपना चली जाब। तोहरे लोग पे बहुत भारू पड़ गए हम। भारू नाई पड़ गई, झूठवा बोली के जौन आहे बेचारी बुढ़िया रहते ठंडी में खाना बनावे, आके यहाँ आराम करो तू।